भगौती गारू, तू हमें लइनी आवत है, हाँ? हमें लइनी आवत है? अरे छोड़ दे दीदी। अरे बाबू बचा ले रे, बाबू बचा ले रे बाबू। अरे ससुरवा करिहइयाँ तोड़ डाले रे। फोन आवत बा का? हेलो। हेलो, हाँ, झांसी बोलता हूँ। हाँ, हाँ, हम झांसी बोलत ही, और भले हाँ? हाँ, हम भले ही, तू भले ही हो? हाँ, हमहू भले ही। का भा, कौनो काम वाम है का? हाँ, काम है, एक आदमी चाहिए, भाड़ा पे का मिल जाई तोरे यहाँ? अच्छा, भाड़ा पे आदमी? हाँ, हाँ, मिल जइहैं, हमरे वो खाली हैं। का भा, कौनो काम है का? हाँ, भूसा ढोवे का है। अच्छा, भूसा ढोवे का है, मिल जइहैं, मिल जइहैं, चला। वो कहा थे मेहनती हन कि नहीं, नहीं तो भाई भेज दो इसे, यार बाहर कराएं, 300 रुपये फालतू में लेके चला जाइए। अरे नाही, नाही, वो बहुत मेहनती हैं और काम बहुत सफाई से करत हैं, चिंता जिन ले ई बात के। ठीक है, ठीक है। आजे हम संझक भेज देबै, तू सुबरहिन से काम करवाई लिहा, ठीक है? ठीक है। और ओकरे बाद आवे लगिहैं तो उनके हाथे में पैसा दे दिहा। अरे दिक्कत ना पैसा के, पैसा उनकरे हाथे में हम देब। ठीक है, रखी फिर। हाँ, रखा। अरे दादा हो, अबे हम कम काम करता ही, ट्रैक्टर धोवत ही, भैंस धोवावत ही, नहवावत ही, ओकर गोबर उठावत ही, अब ओकर कोयर पानी खियावत ही, इतना काम कम है, जवन चलिए भाड़ पे काम करी। एक काम करी, हियाँ से भाग जाई। हाँ, नाही, नाही, अबे ना जाब। हाँ, पहले एकर चक्का धो ली, तब थोड़ी देर बाद। का रे माई, त ई बताओ, सुरतिया बनवत खात है, ठीक है, लेकिन जब ओका बनवत है, तब ठोकत कि काहे सूंघत है? अरे पगली, ते जनते नाई, ई सुरतिया में जितना मटेरियल है ना, कुल गर्दवा में है, यही बिना एकर ठोक के, सूंघ के हम अंदरवा ले लेइत है। अच्छा, अच्छा। हाँ। ई बताओ माई, तोहरे दामाद जी कहाँ बाटेन? दामाद जी हो बहरवा ट्रैक्टर धोवत हन। अच्छा, ट्रैक्टर धोवत हन? का भा, कोनो काम है का? हाँ, काम है, धोए के आवे तो उनका कहूँ भेजे के। अच्छा, ठीक है। चली रचके अब आराम कर लेई। अब हम तो पंखा चलाए दे, अबहीं ढेर के बिजली के बिल आ जाए, के भरे? एसे अच्छा अपने हथवे बेना डोलाई के आराम कर लेई रचके। अरे ससुरवा, काहे कितना काम करे पड़त है। यही हिसाबे काम करब त हम निपुर जाब 4 दिन में। हाँ, साफ हो गयो। एक काम करी, निकल ले। अरे ससुरवा, ये तो हमार ससुइयो ही सोवत है। का करी हम अब? हाँ, आइडिया है। एक काम करता है, मुड़िए ऊपर कइ सोवत ही, हम निचवा निचोक जाबे। हाँ। हाँ बाबू, भाग। अरे ससुर, जा, जा, जा। एक काम करी, अब जल्दी से भाग जाई, नहीं मैं देख लेने पकड़ ले, अब बहुत बड़ा प्रॉब्लम हो जाए अगर पकड़ लेते। ई खटाई के मार डही, माई बेटी के भाग जाई घरे। अरे सरवा कहाँ है? हम तो गिर पड़े, बाची के नाहीं तो हमरे गेठुनवा कटोरी को निकल जाता ही। एक काम करी, लोअर पहन ले, रच के सेफ्टी हो जाए। अरे ससुरवा कहाँ है, अंतई पहनब, ही ना पहनब। माई, हे माई, माई, हे माई। का बिटिया? आए, इतनी जल्दी सोई गई तू? हाँ, रच के आराम करत रहे, नींद आइ गई। का भा? हम उबियाइ गए लखत लखत, तोहरे दमाद जेबे ट्रैक्टरो धोए गएन कि नाहीं? हमका का पता बिटिया, जब देख वही बहरवा रहेन, वही धोवत होइहैं, तै तो फालतू ही हमका परेशान करत है। अच्छा ठीक है माई, तै आराम कर, हम जाते देख के आवत ही। हाँ, जा। ठीक है। हाँ, ट्रैक्टरवा धोइ देहे यहाँ, लेकिन धोइ के चला कहाँ गएन? घरा देखातो नाहीं है। रही से फोन लगाइ पूछी तो। अरे सरवा, ई तो हमार मेहरारू का फोन करता है, ना उठाऊ। एक काम करी, एक ऐसे बाजे दे, पहले लोअर पहन ले। उठाओ, उठाओ, न जाए दे। उठावत काहे ना यहाँ फोनवा? रह जा, फिर से लगाई तो। अरे ससुरवा कहाँ है? हमार मेहररुआ फिन फोन कइ देस। अगर अबकी बार ना उठाउब ना, तो बहुत बड़ा लफड़ा होइ जाए। एक काम करी, उठाई देखी का कहत है। हेलो? हेलो ना, पहिले तू ई बतावा, ट्रैक्टरिया धोवत धोवत कहाँ चला गया? हम ट्रैक्टरो लगा बाटी तब। काव कहा, झूठ बोलता तू, हम वहीं खुदे खड़ी यही। हाँ, हमारे टिकोरे खाई। अच्छा, लेकिन जल्दी से घरे आवा, तोहरे भी तो कुछ काम है। हम ना आइ पाउब। अरे, ये तो नहीं के फोनवा ही काट देहन। रही से फिर से लगाई तो। तू जेकरे आदमी के लगे फोन करता हो, उ अबही का आपन मोबाइल स्विच ऑफ कइ लेहे बा। कृपा कइ के कल ट्राई करा। अरे राम हो, इनकर इतनी बड़ी मजाल, ये तो मोबाइल ही स्विच ऑफ कइ लेहेन। हमका त लागत है एक काम एक डर के मारा ना, फिर से घरे भाग के गा हैं। काहे से कि ना पिछली बार ऐसे भाग के गा रहेन हैं। रह जाए इनका हम बताई थी तो। बतावा, हमसे बिना बताए चला गएन घरे। जाते हैं इनका अब्बे लियाए के उबे। लेकिन हमारे टमटमो तो भाड़ा प गा है, केथस जाबे करब। आ ससुरे के बात ना होत ना, जींस पहन के दुई चक्कवे लेके चली जाई। एक काम करी, ट्रैक्टरिये लेके चली जाई। नाही, नाही, ट्रैक्टरिये भाई धोए धाए खड़ी करे हैं, माटी लग जाए, का मतलब? अब संझा के हमार टमटम आइ जाए ना, तो एकदम भोरहिए में जाब इनके घरे, इनका इनके घरे से घेरावत के लेके उबे। हाँ। अरे बाबू, बाबू, गोड़ छुए थे बाबू, गोड़ छुए थे। हाँ, हाँ, खुश रहो, खुश रहो। किस आफत है तई? अरे का करी बाबू, दौड़ते दौड़त आवत ही ने। अच्छा, अच्छा, अकेले ही आई है का? हाँ, हाँ, हम अकेले ही आए हैं। किस दुल्हनिया के ना लिया आई है? उ बाबू भियान आए। अच्छा, अच्छा, भियान आए? हाँ। चल ठीक है, और भले है ना उ? हाँ, उ भले है, हमहू भले ही। तोर हाल चाल ना पूछत ही, ठीक बा? ठीक है बाबू, हम जाते, बहुत थक गई हैं। अच्छा, थक गए हैं? हाँ, अरे देखत ना है, पहिले बाबू हम पक्का आम भरे, अब कुसुली होई गए। अच्छा, अच्छा, उ तो देखात है। बहुत काम करावत हमार मेहरारू को। अरे, उ तो पड़े वाली बात है, निवासा पे है ना। अच्छा, ठीक है बाबू। हाँ। कहाँ जाता सीढ़ी लेके? अरे, हे, यहीं खड़ी करत रहे। अच्छा, खड़ी कइला, हम जाते सोई, हाँ? हाँ, हाँ, जा। केस बिट्टी, तैं सबेरवे तैयार होके कहाँ जात है? अरे माई, तोहरे दामाद जी कामे के डर के मारा चला गए हैं घरे, उन्हीं जाते घेरा के लिया के उबई। अच्छा, अच्छा, जा, जा, लिया के जा। हाँ। हाँ, जा। दस सरवा, खटिवा घुंचही हुई जात है, ओलारी था तिहिम घुसुर जाइत है। आज कभी निंदे ही बढ़िया से। का हो काका, सुने तार बेटउआ आई है। हाँ, हाँ, बचई, आई बाटई। हाँ, जवन घर जमाई बन के ससुररिया में परा रहत है, इनका भंग औते ना आए। हाँ, हाँ, आज आई बाटई। एक काम कर, जल्दी से बुलावा उनका। रह जा, बुलावत ही। हाँ, बुलावा। अरे मुसैया, हे मुसैया, हे देख तोर दोस्तवन आई है ना, मिल ले रे। आवत ही, आवत ही। चली मिल ले, बहुत दिन भवा दोस्ते से मिले। आवत है, आवत है। हाँ। अरे भैया जय राम। जय राम भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। और भैया भले बाटा? हाँ भैया, हम भले ही, तू बतावा। हमहू भले, एकदम मस्त ही, देखत है ऐसे फरत फुलात ही। कहो करियऊ भैया, तोरे ससुरारी धनवा तोका सूट नाई किहेस, करिए करिए रह गए भौजी के नाई। सही कहते हैं भैया, कौआ कितना तालाब में नहाई लेने, लेकिन बकुलवा नाई बन सकत। अच्छा ई बतावा भैया, तार फोनवा काहे स्विच ऑफ बतावत है हो? अरे भैया, एक काम कर, पहले बैठे तब बतावत है, जानता है? आवा बैठा। हाँ, बैठे। का रे सारे, तोहका देखात ना यह रे, इतना मेहनत से हम एका उंचत ही, आ तैं आइ के ही बैठ गे, जा ससुर नहीं के, अब हम एका उंचबो न करबै, और तोहन के पे ओलारब, सारे नहीं के। और तू सब काहे खातिर उठ गए हो? बैठत जा, एका सारे के बिगड़त रहे हैं। चल उठ, तहू बैठ। अब तो खराब कइ दिन है ससुर। भैया। हाँ? बुरा जिन माने, बाबू हाँ बहुत दिन बाद पाया है ना, ई खातिर पेलत हाँ। अरे नाही राजू, हमसे काहे बुरा मानब? तहार बाप हन, तुहिन के पेलेन, तोरे भलाई खातिर मारेन हा। ई सब काउ कहत हा भैया तू? अरे सब बात छोड़ा, पहले तू ई बतावा यार, फोन काहे स्विच ऑफ करे हा? फोनवा? हाँ। अब का बताई भैया, वह बताओ तो तू सब हिये से उठ के भाग जाबा। अरे बतउबा यार, ना भागब। अरे भैया, हमार मेहरारू बहुत खतरनाक है। खतरनाक है? हाँ। अरे बतिया का है यार, ओका बतउबा? न मनबा? नहीं। जब न मनबा त ला सुना। सुनावा। हे, हे। हाँ। ये का करता है? सोवत ही। ए, तो ई कौन सोवाई अटे तोहर? एथे खातिर सोइत ना, ई दिन अब कमवा कह रहे त कुल खुनवा गोड़वा में चला जात है। ई खातिर गोड़वा ऊपर कइके सोवत रहे, जौने कुल खुनवा पेटवा में चला आवे। अच्छा, उतार चढ़ाव करत रहे। हाँ, हाँ, वही। अब उतार चढ़ाव बंद करा, जा चला जा भैंसी के पानी पियाई दे, कोयर डाई दे, और ओकरे बाद पूरा गोबर ओबर काढ़ के ना साफ सफाई हुआ कई दे। आ संझा तक के इतना काम ना भरा है ना, तोका संझा खानो ना देबो, लतियबो करो ऊपर से। नहीं, नहीं, हम कई देब, सब कई देबै। हाँ, जा। हाँ, जात ही। का बताई, सरवा कहाँ आराम करे के ना मिलते। ले, आओ खा, खा। अरे चली आवा। जा, जब मन के तब खाऊ। हमार काम तो दादी नहीं बस। ले तै खा, हाँ। तै खाई ले, मोटाई जे। जब देखा तब काम करवावत रही, जब देखा तब। कतौ ई काम, कतौ ऊ काम। एका ना कहीं, बेचारा दुबराई जात बा काम करत करत। एक लोटा दूध दे दी, शाम सुबह खाई पी ले, ओकरे मोटाई जाई। चली गोबर काढ़ ले। इधर ना हगबो करत हिन ना, तो एक एक जगुआ हगे ही, एका ना कहीं थोड़ थोड़ हगे। का करी, खियावे पियावे के थमही का है, मन त कहा थोड़ थोड़ खियाई, जौने थोड़ थोड़ हगई, लेकिन का करी, कम पाए के बाद वो ना बों बों करे लागत ही। हाँ, कुल भर ली नहीं, एक काम कर ले, चलिए का घूरे में बांध दी। अरे दादा रे। हट रे, हट। इहीं एगो खड़ी हो तो का देखात ना, हम गोबर लग जाता ही पलरी में। बड़ी आयो, बड़ी शान बनी हो तू। अरे दादा रे, गोबर लग गिर पड़े, अलग बाऊ के। अरे, तो छितराई गई। एक काम करी, भर ले जल्दी जल्दी। ना आए बहे मेहरारू को देखे, कहे तोका हम काम करे कही थे, तू हमार नुकसान ही करत रहा था, खाऊ के ना दे। अरे दादा हो। अब लगवाओ कहे से। हाँ, अब चली। अबे धन नहवाऊ के पड़े, धोवाऊ के पड़े। और हमार मेहरारुआ हमें भाड़ा भेजत रहे काम करे खातिर, वहीं भी तो हम अपने घरे भाग गए और अपन मोबाइल स्विच ऑफ कर ले। अरे यार भाई, एमन फोन स्विच ऑफ करे वाला कौन बात है? तू अपने मेहरारू के नंबर बड़का लिस्ट में डाल दे। बस नहीं के, ओका बड़का लिस्ट नहीं कहते, ब्लैक लिस्ट कहते हैं। हाँ, वही। हाँ। हाँ भैया, हमहू जानित ब्लैक लिस्ट, मगर कैसे डाल जात ओका ना जानित। अच्छा, डाले नहीं जनता? हाँ, हाँ। भैया, हाँ। डाल के दिखाओ। दम बोली भैया। ला भैया, ला डाल दा। कौन नंबरवा है भैया? या ऊपरा वाली। देखत ना, यहाँ जानू लिखा है। ला डाल दे। होई गई भैया? हाँ। हाँ भैया, फोन ना है ना? ना, जर से। एक काम कर भैया। हाँ। आओ चल भाग चल, एकर मेहरारू बहुत डेंजरस है। ठीक है भाई, भाग चला। ए भैया रे, काहे भगा जाता? पानी वानी पी ले। अरे भाई, तू आपन पानी रखे रहा, हम सभे जाते घरे पी लेबै। चल बे। कहत रहे, बताए के बाद तू सब भाग जाबे, मगर माने नाई, आखिर भवा उहै। चली अब हमहिन ओंची देई। टमटमवा हमार खालिन जात है, कुछ ना सवरिये लेहे चली, कम से कम माई के सुरतिये भरे खर्चवा निकरिन जाए न। हाँ। इतना देर से इंतजार करत ही, अबे तक कौनो सवारी ना आई है, आ हमका लेटो होत है। छोड़ा जाए दे, कुछ देर और इंतजार कइ लेई, के जान कौनो सवारी आइन जाए। अरे, वह टमटम आवत है। अरे यार, टमटम त उतई है, लेकिन ओका मेहरारू चलावत है। सही कहा गा बा, इंतजार फल मीठा होत है। हम इंतजार कीन, हमार फल मीठा भवा। एक काम करी, आवत है, आवे जा, टमटमो बैठ जाई, अब बैठ के मजा ले, मजा लेते पहुँचू जाई। वह देखा, एक सवारी खड़ी है, लागत बा हमरे माई के सुरती चूने के जुगाड़ होइ जाए। हाँ। रुका, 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 रुका। कहाँ जाए के है? हमें झुनझुनापुर जाए के है। अच्छा, चला बैठा, लिया चलत ही। अगवा बैठी पिछवा? का होके है? अच्छा, बैठा रही। हाँ, बैठा। चला। बस, बस, यहीं रोक दा। अच्छा, यहीं रोक दे? हाँ। उतरा। कितना भा? अरे, इनका भगवती गाड़ू देखा, ए हमका लाइन आवत है, रह जा, इनका बताई थी तब। भगवती गाड़ू, तू हमें लाइन आवत है, आ? हमें लाइन आवत है? अरे छोड़ दे दीदी। छोड़ कैसे देई? तू सोचा हमका अकेल पाइके लाइन मटकिया लेबा, आ? अरे दीदी छोड़ दे, माफ कर दे, ऐसे गलती ना हो दीदी। गलती ना होए ना? हाँ। चला हमार भाड़ा निकाला फिर। कितना बा भाड़वा? भाड़वा तो होत है 10 रुपया, लेकिन तू जौन हमका सनकिया मटकिया है ना, ओकर चार्ज लागे। हमका कुल मिला के 110 रुपये दे। 110 रुपये? हाँ। दीदी, हमरे पास 10 रुपये बा। का हो गया 10 रुपये? हाँ। एक्का रुपये कम न होए। पैसे के मामले में हम अपने मनसेधू के नाई छोड़ित, उनका भाड़ा भेज भेज पैसा कमाई थी। तू तो गए रहा, ऐसे तू हमका लइनिया चला जाबा, हम तोका छोड़ देबै? अरे दीदी, छोड़ दे ना, आइब। पैसा दे दे कहत ही, नहीं जानत ह मेहरारू जमाना चलत है, केस कइ देब ना, 110 रुपये के बजाय 10,000 रुपये निकले। ला दीदी, अब तो छोड़ दा। हाँ, जा अब। आई यहाँ दूसरे के मेहरारू के लइनी आवे। हाँ, हम तो जात ही अपने मनसेधू के लियाए आवे। एक दाईं ओकरे लगा फोनवा लगाए के पूछ लेई, घरा बा कि कहूँ घूमे गया है। आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है, कृपया कुछ समय। इनकर इतनी बड़ी मजाल, कल मोबाइल स्विच ऑफ कइ लेहन और आज हमार नंबर ब्लॉक कइ देहन। घरे जाए के बाद इनकर इतनी दावा बढ़ गए है। रह जा, घरे पहुँची तब इनका बताई हम। मेहरी ने हमारी हमको बहुत खटाया, इसीलिए घर मैं भाग चला आया। अरे दादा रे, नाम लेते ही मान शैतान हाजिर। ई तो यूं सूंघत सूंघत चली आई। एक काम करी, भाग लेई। अरे बाबू बचावा हो, अरे बाबू। इनके घरा केहू देखात नाई बा, न नहीं देखात है, न इनके बबुआई। हमार नंबर ब्लैक लिस्ट में डाल के हमरे डर के मारा हमें लागत है अपने बाबू धोती में लुकाए के बैठा है। रह जा बोलाई तो। ए सुनता हो, बाहर निकला। कहाँ बाटे? अरे बाबू बचा ले रे, बाबू बचा ले रे बाबू। अरे ससुरवा करिहइयाँ तोड़ डाले रे। अरे बाबू। का भ रे? अरे बाबू, देखत हा, बादर फाट दे, बादर सुना। कहो सुनात नाई बे? अच्छा, अच्छा, पतोहिया आइबे का? नहीं बाबू, पतोह न होई उतार, भूकंप आए, भूकंप। आओ चल देखी। हम न जाब बाबू, तू ही चला जा, हम न जाबै। अरे ससुरऊ कहत ही चला, चला। अरे बाबू, हमार बहुत गांड फाटत बाटे, बहुत डर लागत बा, हम जाबो अब ना। ससुरऊ नहीं के, तब तो सदिये करत कही कि हाँ नाही बाबू, हमार बड़वार घरे शादी करा, चाहे नेवासा पे रहे चले। अब का भ रे? अरे बाबू, हम तो कहते तू ही चला जा, बड़वार घरे में रहा नवासा पे, हम बर्तन उर्तन सब धोई देब बाबू, जा। नहीं, नहीं, हमका नहीं रहे बा, आओ चल। अरे हम ना बाबू जाब, हम ना जाब। चलते हैं कि नहीं ससुर नहीं के? अरे बाबू, तू बाप ना हो, कसाई है कसाई, और ई बदला हम आज ना भियान नहीं परसों लेब, मगर लेब जरूर। अच्छा, बदला लेबे? हाँ। बदला लेबे? अरे नहीं बाबू। तू बाहर निकला था, हम घरे में लियाई। वाह, वाह, बुलावत बा, हाँ, चल। ना, ना बाबू, हम ना जा बाबू। अरे बाबू, जिन भेजा बाबू। चल सारे, चल। अरे नहीं बाबू, हमें जिन जाए बाबू। अरे चल ससुरवा, गदहा ये सोई गए, कहा थे हमाम रहे कुछ हो गए। अरे, अरे नहीं बाबू, हमें जिन भेजा बाबू। तोहार हम शाम सुबह रोज गोड़ मीजे बाबू, हमें जिन जाए बाबू। बाबू गोड़ जिन मीजे, पहले हेमुरिया आवा। अरे हम ना जाबे। अरे यहाँ का देना? अरे नहीं बाबू, जिन जाए दे। बाबू तू छोड़ा। हाँ, हाँ। उठ के आवत है कि नहीं? हाँ? ई बताओ पहले तू, हाँ। हमार नंबर तू कैसे ब्लैक लिस्ट में डाला है? हम ना डाले। और कल कहे टिकोरा खाए आए ही? हाँ। ये बाबू के टिकोरा खाए आए है तू? बाबू, जिंदा बाबू बचाई ले। चला पहले घरे चला। अरे नहीं, हम ना जाबे। हम ना जाबे। चला, जा देना। अरे, अरे बाबू, इहे एक कपड़ा रहा ना मेरे पास, बियाह में ये पाए रहे, तब से का पहिने था, आज फाट डावत गया, अब हम का पहिने भाई? हमें तो लागत है अभी बनियान पहिन काम चलावे पड़े। अरे ससुर नहीं के, चाहे तू बनियान पहिन के काम चलावा, चाहे चड्ढी पहिन के काम चलावा, कमोट तोहका चलवाइन के पड़े, एक हम कर दे। हाँ, अरे, चला। उठा, उठा, चला, काम अरे नहीं, हम ना जा भाई। अरे बाबू, अरे बाबू। चले, का देना, उठा, उठा। के जा, अब हम कुछ नहीं कर सकित। काहे के निवासा पे है ना? अरे नहीं बाबू। बाबू, तार मुड़वा में जा। अरे, अरे बाबू। बाबू, हमें जिन जाए बाबू। अरे जा ससुरऊ। उठा, जा देना। उठा। बैठा। बाबू, हम ना जा बाबू। अरे जा बैठा। बाबू, हम ना जा बाबू। का हो बाबू, हाँ? बैठा रहा आराम से। अब है दू थबड़ा लगाऊ। हटा बाबू। जात ही बाबू। हाँ, हाँ, जा। बाबू। अब वहीं बुजरऊ बताऊ तोहका। बड़ा मस्त लागत है। अब एक हम रोज पहिनब।